पिया मिले मतलबवा कइयार सखी, हो पिया मिले मतलबवा कइयार सखी, उ तौ समझै ना मोर सच्चा प्यार सखी, हो पिया मिले मतलबवा कइयार सखी। अरे बड़की अम्मा, ई का होइगा तुहैं? ई तुहैं दादा रे दादा सब्जी उब्जी बेचे परत है? अरे भइया, तहार बड़के बप्पा कुछ नाई करते धरते, तब बताओ का करी? घर के खर्चा चलावे के लिए कुछ न कुछ तो करही के परी ना। बड़की अम्मा, तू चिंता ना करो, हम ई बड़ा होई गए ना, अब हम तुहैं कमाई के खवाइब, ठीक है? बियाह कइके लइका आई फुलगेना कहिया, खेत खाली हो जाए तो बियाह हम करबे, ठीक? ओकरे बाद लइका आई फुलगेना कहिया, तुहैं बनइहैं खवइहैं। बड़की अम्मा, तू काहे चिंता करत हो? अरे भइया, एक जनी आई तिगनिया तारे हैं, जब से आई तब से महाभारत ठाने आई घर मा, ठीक है? तो दूसर की पतोहिया के नाई डर लागत है बच्चा हो, का करी? नाई बड़की अम्मा, चिंता ना करो, सारी गलती भइया का है, सारी गलती झिनकू भइया का। झिनकू भइया जैसे चाहिए तैसे उनके मेहरारू करी। बता हाल, भइया नाई चाहते कि तोहार सेवा करे, ठीक? अब हमार मेहरारू आई, हम जैसे चलाई वैसे चली। अरे कल्लू बेटवा, जब आई मेहररुआ तहार तब आई ना, समस्या तो आज का है हमार बच्चा। तब बड़की अम्मा ई बताओ, रुए रुए सब्जी बेचबो तो ग्राहक अइहैं, और अइहैं तो भाग जइहैं। अरे हंसी हंस के सब्जी बेचो, चिल्लाए चिल्लाए तो चार मनई अइबो करे। देखो बड़की अम्मा, रो वो ना, चेहरा पर मुस्कान रखो और बढ़िया से दुकानदारी चली। कवन मेर दुकानदारी चली रे, यक्को ग्राहक भी नौखवे से नाई आए बाटे, यही लिए खड़ी आई। उहे तो कही था, जे देखी तल बगली आई गई लमवे से थी, दाल मुंह बनाए जौन खड़ी है उ। अच्छा ठीक है भइया, ले लियो आलू, ले लियो गोभी। बड़की अम्मा, ई बताओ, तू अलुइया के बेचत हो कि पकड़ के बेचत हो कि कहूँ चला ना जा छोड़ के? तब रे कौनी मेर बेची, तही कुछ मदद कर भइया। 10 रुपया लागी बड़की अम्मा, देखो बिजनेस में कौनो व्यवहार नहीं चलत है, और 20 रुपया दे देबो तो जियरा लगा कुल बेच देब। ठीक है भइया, अबहीं तक कहत रहे कि मदद करबे, अब कहत रहे कि बिजनेस में कौनो व्यवहार नहीं है। देखो बड़की अम्मा, व्यवहार अपनी जगह है, बिजनेस अपनी जगह है। बिजनेस में अगर व्यवहार करबो ना, त सखी लोग जौन बाटे यहीं उधार लेके कुल खाई लिया है और देहे नहीं एको रुपया। हाँ रे कलुआ, ई तो तै सही कहे, तो कई बात तो सही है। ठीक है, अच्छा कलुआ, पैसवा तही ले ले और बेच डार सब्जिया। ले गोभी, ले कोहड़ा। अरे बहुत मड्डा है, तोरे बाजारी में आई गए, बहुत मड्डा है, ले लो। अरे लौकी है, करैला है, कोहड़ा है, बोड़ा है, गाजर है, शिमला मिर्च है, गोभी है, पालक है। ले लो, ले लो, मरचा हम फ्री में आई था। कलुआ, केहू आवा नाई? रुको बड़की अम्मा, इतना चिल्लाए ढारे ना, सरवा हमार गटई बैठी गए, लेकिन केहू नाई दिखाई पड़ा। रुको, अब हम ब्रह्मास्त्र छोड़ी थे। टमाटर 10 रुपया, 10 रुपया टमाटर, 10 रुपया। लुटाई दिहन, लुटाई दिहन, आज दुकान लुटाई दिहन। ले जाओ 10 रुपया टमाटर। अरे कलुआ, दहिजरा पुतवा नहीं कहे, 150 रुपया खरीद परा है टमटरवा के, 200 रुपया में बिकत है, तो इतना सस्ता बेचबे रे? हैया बड़की अम्मा, चुप रहो, चुप रहो, दो, दो। कही थे खाली हम बुलाए हैं ग्राहक। झूठ बोल के जौन तू बुलाए है ना, पिट जाबो तो तुही पिट जाबो, हम तो कह देब हम नहीं जानी थे। वाह, वाह, महतारी में तो ऐसे ही हुए। ठीक है, ये नहीं खाती हम बुलायन सरवा। ये कहा कि पिट जाबो तो तू पिट जाबो, हम नहीं जानी थे। अरे कलुआ हे, 1 किलो हम्मे दे दे, 1 किलो हम्मे दे दे दादा। अरे मोरी माई, चलते जियाई लिहे। अरे हे कलुआ हे, फुटका ते का बेचबे, तैसे कुल हम्मे बेच दे। ठीक है, रहा दे तो हमही दे दे कुल। अरे कलुआ, चटनी बिना हम तरस गएन, हमही दे दे रे 1 किलो। अच्छा, तो ठीक है, कितने चाहिए? ले, 10 रुपया कहे रे, ले 10 रुपया ले, 1 किलो दे। अरे ललका काकी, 10 रुपया टमाटर कहे रहे हैं, 10 रुपया के किलो नहीं कहे रहे हैं। भैया, तोरे ही सब में से केहू जने बोल दियो। हम ही कहना 10 रुपया के किलो टमाटर, हम तो कहना 10 रुपया टमाटर, 10 रुपया टमाटर। कहत है भगवती माई लइके चली गई दहिजरू पुतऊ नहीं कर। हम रोटी बनावत रहे, रोटिया जरते है, हम छोड़ के भाग के आए ना कि चली 10 रुपया किलो टमाटर ले ली, और तू हमें बेवकूफ बनायो है। जाओ दहिजरू पुतऊ नहीं कर, हम जात रहे भैंस लगावे, हमार भैंसिया उचुक जाई। ठीक है, हम कहन 10 रुपया फिर मिलबे ना करे। अरे जाओ दहिजरा पुतऊ नहीं का, तू तो वैसे बलबलाइ जात हऊ। हम मूड़े पर गोबर लिहे जात रहन, अब गएन मनई खेलावन के दुआरे बाहर चली आएन कि जाई दादा हम ले आई, नहीं तो ऐसा ना हुआ खतम होइ जाए। अरे जरे जाए, हमहूँ ये सुनि के भागेन, 10 रुपया और टमाटर सुनेन। ठीक है, हम कहेन दौरी दादा तरसि गएन हम खाए बिदा टमाटर। ठीक तो दौरी के हम लइ ली नाई, ऐसा ना हुआ वहीं लुटा होइ जाए, खतम होइ जाए। अच्छा ला, ला टमाटर न दे, लेकिन कौनो सब्जी सस्ता मद्दा हुआ तो दे दे, और ना ये कोहड़वा दे दे, उबाल के बूढ़ा खवाई दी, बूढ़ा बहुत जरी हैं। हाँ, जरा जा, ला कलुआ हमको दे दे, ला। ला, मैं 1 किलो गाजर दे दे, 1 किलो पालक दे दे, पालक का हम बनाइब आज पूरी। जब अइबे करे ना तो लइ ले कुछ, आखिर दौड़ के जाए परी बजरिया। लइ लियो काकी, लइ लियो, लइ लियो, कोहड़ा लइ लियो, देखो ताजा ताजा फल है, लौकी है, करैला तूर के लेके आए ना, बुखार भवा लइ जाओ खाओ। ऐसा है काकी, अब अइबे करियो तो टमाटरो लइ लियो। अरे, इतना महंग टमाटर खाए मिली रे? 200 रुपए का अगर सब्जी लिया आया ना तो झोरा भर मिली जाई। जाओ काकी, है तो तोहरे सबके बुद्धि नाई है। 10 रुपए के टमाटर एक ठो मिल जाई। लइ लियो लहसुन, मरचा, हरियर धनिया खूनो, अब खून के, अब घर भर खाए लो रोटी से बोर बोर। और सब्जी लेके जाबू 40-50 रुपए, 40-50 रुपए तुम्हें और मटेरियल लगाओ पड़ी, तेल मसाला फलाना ढिकाना मेहमाना, ओकरे बाद गैस खर्चा करबू, हम तो पैसे लागत है। और ओकरे बाद काकी इतना करे बादो मैया आधा घंटा बैठ के ओका पकाओ, तब जाके तू खाए पइबो, तो 200 रुपया से ज्यादा भर्ती लाग गए सब्जी में कि नहीं लाग गए? सही कहे रे कलुआ, एक काम करना, एक ठो टमटरवा दे दे 10 रुपया में, चली थे आज धमकिया रोटी बनाई, सियक सियक कंडा के आँची में लाल लाल, और वही टमटरे चटनी से कुरुर कुरुर खाबे। बताओ ले हाल भैया, कहे के नाई चाही, सही के दुनिया है यही नाई है। हो कलुआ दहिजरा पूत झूठ बोली जितना मनई आइगे, और दूसर बोल के बोलाई से दूसर बेचे दियत है। और हम कब्बई नाई यहीं रोए रोए चिल्लाए चिल्लाए बेची थे, केहू जने पूछते नाई। अरे आ बड़की अम्मा, बेचे खातिर बुद्धि चाही बुद्धि। अब तू ना कला देखाई बेचत रही, अब देखो तार टमटरो हम बेच दे, नाई क्यों ना खरीदे कोई सरिया। हाँ रे कलुआ, हाँ, सही कहत है। अरे मोरी मैया, हम इतना डेरान रही न रे, इतना डेरान रही कि का कही, हम कही ऐसा ना हुआ, आते मार कराए दे, झगड़ा होइ जाए। लेकिन ना बढ़िया बुद्धि से काम निकाले कलुआ, वैसे नाई तो का नाम ज्ञान दास परा है। अरे बड़की अम्मा, वो तो हमरे रास के नाम रहा, पंडित जी रख दीन ना। का हमार बेइज्जती करवाए हो, हमारे इज्जत के जनाजा निकलवाए हो। हाँ रे कलुआ, हाँ, पंडित जी लागत है जान लिहिन ना कि ते ज्ञानी है, तबे तो कर नाम ज्ञान दास धई दिहिन। सुन कलुआ, आज से ती हम भर्ती लगाइब, सब्जी लाइब और तै बेचे, और तोका हम रोज 20 रुपया दियब। ना बड़की अम्मा ना, हम इतना चूतिया ना है, एक बार जान लो, आज तो हम बेच दिया ना, और ओकरे बाद से ना हम 200 रुपया लियब, ठीक है? दिनों दुनिया बेचब तो हम 400 रुपया लियब। कहिए कलुआ, 400 रुपया तक कमाबे, ठीक है, तो इतना खर्चा कहाँ करबे रे? अरे बड़की अम्मा, अब का बताई, हम 4000 रुपया रोज कमाई ना तो कम है। काहे से ऐसा ही फुलगेनवा के देखी त ना काजर लगावत ही, ना ओठलाली लगावत ही, ठीक है, ना बिंदी लगावत ही, वही एक्का बिंदी रोज लगाए रहत ही। कहत रही, "अम्मा खातिर कपड़ा देवाई दे, हम अपने मामा घरे जा पंचमी खाए।" तो बड़की अम्मा, अब देखो हमार जौन फर्ज बनत है, तौन तो हम करबे करी। अरे कल्लू, ओकरे कहूँ तुही ना आए हो जाने हो। उ लटवरिया से बतुआते हो, लटवरिया जवन कपड़ा दी से फुलगेना के तुमसे काव बताई। जाने हो, इस समय लटवरिया से खूब बतुआत ही, फुलगेना झोरत ही। अरे सार लटवरिया, सारे वही लटवरिया गलती है, फुलगेना गलती ना है, सार लटवरिया जबरदस्ती बतुआत वही। सारे कम घर फूक दिया बाहर, चाहे जवन होई जाए। वो हमार घर बर्बाद करत है ना, सार लटवरिया का मार डार वही लागे। का रे कलुआ, फुलगेना रतिया भर फोनवा महिया कोनवा जाए फुसुर फुसुर बतुआत ही, तो लटवरिया जबरदस्ती बतुआत है हमसे, खुदे फोने फोन कोचे रहत ही ओकरे लगे। अरे हमारी माई रे दादा रे बाप रे, सरवा रिचार्ज हम कराई, ठीक है, काके मोबाइल चुरा के ले जाए, हम बहन में मैं फुलगेना के इतना धोखेबाज है हमारे साथ, इतना बड़ा धोखा करत है, भगवान उनके कहूँ पैठारी नहीं दे। आ सार लटवरिया बतुआत है रे मोरी मैया, अब हम का अपन जान प्राण दई देई, का करी? लागत अब जाए के डीएन चौधरी कार्टून देखे के पड़ी हमहू के। अरे हे कलुआ, सुन, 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 ई डीएन चौधरी कार्टून देखे का हुआ था? अरे काकी, वो एक ऐसन दवाई है ना कि ना खाए पड़े ना पिए पड़े। ठीक है, देख लियो ई कौन के कार्टून तो अच्छा अच्छा चिंता मुक्त हो जाता है। और हंसबो इतना ना कि हंसत हंसत पेट पिराए लागी। अबे, नाव ना लिया उनके कार्टून कहिया। इतना खराब कार्टून है ना कि उनके कार्टून खरती आए दिन झगड़ा हमरे घरे हुअत है। अरे बड़की अम्मा, ई काहे? झगड़ा काहे हुअत है? अरे बा, वह कार्टून में जरई जाए, हम देखे में बाझ जाइत है, तो या तो हमार खाना लेट से हुआ, या तो हमार रोटी जर जाए, या तो कहूँ भात जर जाए, या तो कहूँ सब्जी जर जाए। हम तो कही थे भैया, केहू उनके कार्टून ना देखियो, नहीं तो जो देखे में बाझ जाबो ना तो काम होइ जाई कुल चौपट। अरे भैया, वनही कार्टून हम देखे में बाझ गए ना, और कलुआ के बड़के बप्पा कहिन हमार कपड़ा धोई दियो, जरई जाए, हम देखत देखत कार्टून में भुलाए गए। ठीक है, एक के बाद एक आवा करे, एक के बाद एक आवा करे और देखा करे, होई गए रात, रात में कपड़ा धोए, जरई जाए सुखाबे नहीं करा। अब भिनउखा वही खरती भवा हमरे घरे बवाला। तब हम कहेन, मोरी माई, हम का करी, जब कार्टूनवा देखे लागी तो भुलाई जाई त हम कुल। एक काम करो बड़की अम्मा, राख लियो एक ठो नौकरानी, खाना बनावे, कपड़ा धोवे, ठीक है? और आप बैठ के कार्टून देखो। हे बक, दहिजरक पुतवा नहीं कहे, हम नौकरानी राख ली, बड़के बप्पा कर दिया, अपने नहीं जानत है का? पता लागत है वो नहीं चक्कर में फंस जाई हैं, हम हल्लुक होई जाब। पता लागी दादा मलकिन बन के ऊ बैठी, नौकरानी नस काम हम्मे करे के परी, हमही के बनावे खावे के परी, कपड़ा लत्ता धोवे के परी वकर। हरे राम, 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 राम। नहीं राखब नौकरानी, लेकिन तोहार बड़के बप्पा जब बुढ़ाई गई हैं तब राखब। अरे बड़की अम्मा, तब तक तो कमवा करत करत मरिया जायो। ना, ना, ई तो नहीं हो सकत, मरब तो नहीं हम, नहीं जैसे मरब ना तैसे पट से तिये दूसर लेके आई हैं। अरे हमार के रहियो करे न बजी हैं वे। ठीक है बड़की अम्मा, इतना कुछ सब्जिया तौल तौल सबका दे दियो, और फिर लेके आए साँझे लगावे कोई सब्जी तब बताओ, हमरे लगे फोन करियो, हम पट्टे आइब, और चट्टन बेच ओच के खत्म। लेकिन बड़की अम्मा, लो, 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 20 रुपया दियो, फट से हम निकली, पहुंची शिव कुमार है, चाट, फुल्की, समोसा, चाउमीन, बर्गर, पिज्जा, ढाबी। हे, सुन, सुन, सुन भैया सुन, ते 20 रुपया ना ले, तू ही दो ठो टमाटर लिहे जा।